कंजूसी करना छोड़ दो लल्ले की मम्मी, कंजूसी करना छोड़ दो। कंजूसी करना छोड़ दो लल्ले की मम्मी। चाय और बिस्कुट का फैशन पुराना, चाय और बिस्कुट का फैशन पुराना। पेप्सी की बोतल खोल दो ओ लल्ले की मम्मी, पेप्सी की बोतल खोल दो ओ लल्ले की मम्मी। कंजूसी करना छोड़ दो ओ लल्ले की मम्मी, पेप्सी की बोतल खोल दो ओ लल्ले की मम्मी। कंजूसी करना छोड़ दो ओ लल्ले की मम्मी। लइया बतासा का फैशन पुराना, लइया बतासा का फैशन पुराना। हाँ, लइया बतासा का फैशन पुराना। काजू की डिब्बा खोल दो लल्ले की मम्मी, पिस्ता का डब्बा खोल दो लल्ले की मम्मी। कंजूसी करना छोड़ दो लल्ले की मम्मी, काजू का डिब्बा खोल दो लल्ले की मम्मी, पिस्ता का डिब्बा खोल दो लल्ले की मम्मी। कंजूसी करना छोड़ दो लल्ले की मम्मी। ए मोटकऊ, को कहिस तुमका के रमुआ टूरे क हमरे काकी के खेते मा? को कही बच्ची, को कहिस? अरे तुम्हार काकी आही तो का हमार काकी नाही का? तुम्हरे नाम काकी पट्टा है का बच्ची? मने को कहिस, इमा केरमुआ टूरे मा का कौनो उहाँ बोआवा गवा? केरमुआ तो अपने आप होत बच्ची, न एमा खादी भय, न पासी डारी ग, न एमा कहू के मेहनत ही है। ई तो जैसे बथुई जैसे केरमुआ, केरमुआ टूरे कऊ मना करी? मोटका माई, काकी के केरमुआ है, काकी केर। तो कम से कम एक बार हमसे तो पूछ लिया तू। एक बात बता चटकिलिया, एक बात बता हमका। अरे तोहार काकी के मानित केरमुआ है, जब काकी कुछ नहीं कहत तो तोही का काहे इतना पेट पिरात, तोहार काहे मा पेट पिरात है? हाँ? देख घुघुटाही, हम तोहसे बात नहीं करित, हम मोटकी से बात करित। तोही जा, जहाँ टूरत रही वह टूरू जाए। मनिया बड़कई जिज्जी से बात कर तू, बड़कई जिज्जी हमरी जेठानी आई, हमरे घर की सदस्य आई। तब बोली ना बीच मा, बड़कई जिज्जी का सीधी साधी समझे तो हम थोड़े सीधी साधी हन। होइहैं उन्हें होइहैं सीधी साधी, मना हम सीधी साधी नहीं ना। अगर टेढ़े टेढ़े तुम चलिहा तो टेढ़े टेढ़े हम चलबै। सीधा इतना जबाने नहीं ना, अगर सीधा चला तो हमहू सीधे चली। आजकल टेढ़ी उंगली से घी निकाले के चाही, सीधी उंगली से घी नहीं निकरता है। देखो घुघुटाहा, बात का कहाँ से कहाँ ना लई जाओ। हम खाली इतने पूछेन कि केरमुआ कैसे पूछ के टूरियो। कहू से नहीं पूछ के टूरेन रिया, का करिहे बता? बोला ला जही का बोलावे क होए फलानी का नानी, काकी के खेतवा काकी के बोला ला, काकी हमका कुछू ना कहिहैं, जा बोला ला जा, जा। केरमुआ टूरे खातिन पूछे जाई। अच्छा रही जा छोटकी, जा टूर जाए का बकबकाई दे ससुरी कहिहैं, काकी थोड़े कुछ कहिहैं केरमुआ का। छोटकी पाछे खड़ी है चटकिलियऊ, जब गड़बड़ करे कुछ कोशिश करे तो जान लियो वही दिन का मार भूलियो ना। जतना केरमुआ टूरे सब हम लई जाबै। बता ना का बैठी लई जाई है केरमुआ, जतना टूरा गा लई जाई है, मतलब मेहनत ही हम पंचे करी, आवै खाई। हम लई तो जाबे करब, तब का तोही का डेराइत है? पकड़ के झोटैया गिन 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 नचाई दे का, न का बैठी का। देखिया बहिनी, ना हमार चटकिलिए कम, ना तो हमार छोटकिन कम, दूनो बज्जर की लड़किनी, दूनो बज्जर की लड़किनी। अच्छा छोड़ दे छोटकी, ज्यादा फालतू का बवाल नहीं नीक लागत है, नहीं अपन बुढ़िया आ जाई तो अपन बुढ़िया हमरे पंचन का लगाई दे बहिन। हाँ तो हम केरमुआ लइके जाब जतना टूरी, हमार काकी के केरमुआ आए। नहीं बड़कई दीदी, आ तो हम इनका छोड़ब ना, इनकी काकी यही परिवार की तो हमरी तो काकी नहीं आई, का हम पंचन की दुश्मन आई हुई? हमार सगी काकी आए, तुम्हार पंचन के कौनो सगी काकी ना आए, हमार परिवार का ना आए, हमार सगी काकी आए। हमार काकी कहे है कि जौन खेत में लगावा बोआवा जाए तो जिम्मेदारी रखावे का। त अब्बे चटकिलियो एक बात बताओ, अब्बे बड़कई दीदी का कहिन, का कहिन कि लगावा बोआवा केरमुआ ना है, ना तो इमा खाद का डारत, ना तो पानी, ना जोतवही निरवही, ई अपने आप फरत है, इमा कौनो मेहनत नहीं लागत है, इमा कौनो तकवही करे का जरूरत है। जैका मन हुआ जैका लई जाए, जब पूरे गांव के मेहरिया टूर टूर लई जाती तो नहीं बोला आवत है। और जैसे हम पंचन का पैठारी भा जैसे नहीं ये कचकचाए। अरे सुधर जा चटकीला बच्ची, काहे का अपन बेइज्जती कराए रहत हो? हैं? बिना मतलब का, बिना फर्जी का अपन बेइज्जती कराए रहत हो। जब देखो, जब देखो पूरे गांव के मेहरिया हैं, ईटे लड़िका हैं, सब देख रहे हैं तुमका। हैं? का कहिहैं पूरे गांव में, यहाँ बतइहैं जाए कि छोटकी के हाथे से चटकिलिया मार खाइस। तो तुम्हार कौन इज्जत रह जाई? फालतू के बातें करे आ गई। जाओ, जाओ घरे, तुमका टूरे को तुमहू टूर ले को, मैं नहा डराई के मारी। मंझली तोहूँ कूटी जइहे हमरे हाथन अगर तू मारे कोशिश करिस तो। तो पाछे हम लागी हन ना, तुम एक हाथ लगाए तो देखाओ हमरे जेठानिन का, तुमका यस नचाए द्याब पकड़ के ना कि खेते सीधा अपने घर मा गिरी हो जाए। भूल गए वही दिन का मार? बताओ, लइ जइहा हमा के रमुआ। दे एठे सब देख रही बिटिवा, छोड़ देवा छोटकी, नहीं के बेइज्जती होइ जाए। एठैया सब देख रही बिटिवा, एठैया पिंकीवा रिंकीवा होरी सब देख रही। तुमका का लाग मोटका, आ तुमका का लाग छोटका मंझिला, तुमका पंचन का हम डेराई जाबे? अरे कहाँ को कहत कि डेराई जाई हो, कहाँ को का, कहाँ भागी जातू है, कहाँ का भगतू है? रही जाओ हियाँ, तई चटनी पाई लिया, दूध दही घी सब हियाँ धरा है, दई तुमका। छोड़ दे छोटकी, बिना मतलब का तू झगड़ा करा करत। नहीं छोड़िस ना छोटकी, छोड़िस ना, एका सबक सिखाई दे, तो या जा हियाँ से ना का बैठी। चली जा चुप्पे, भागी जा अपन गली में, चाहते हुए चटकी लिया उतर। आई हमार के रमुआ लिए, भागी जा हियाँ से, नहीं तो बहन बताउबे तुमका अच्छे से। चल अच्छा छोड़ा, हम भागे जाए, छोड़ा अच्छा छोड़ा। छोटका घुघुट्टा हौ, करियाठ हौ। अब तो दइन दे प्रसाद, दइन दे वो छोटकी, दइन दे, ऐसे ना मानी, दइन दे तो फिर जाए। अरे माई रे माई, अरे माई रे माई, चोट लाग गई, घाटी फूट गए। अरे माई रे माई, ये घुघुट्टा है, हमार पैर हाथ तोड़ दिए। अरे माई रे माई, अरे बचा लिया रे। हाँ? देखिया बहिनी, भगाइन दिहिस छोटकी, बड़ी लड़ंकिन है। कहा हमसे नहीं लड़त बहिनी, जौन अतना प्रेम से रही थी के साथ ये, नहीं हमहू कूटे रोज। बहुत बढ़िया करिस हमार छोटकी। अरे बड़काई दीदी, एके साथे न बैठी के ही तना करक चाही। देखा तू नहीं बाद में हमका का कहत रही, घुघुट्टा ही करियाठी। बताओ, अतनी करिया नहीं बड़काई दीदी, तुम करियाठी करियाठी हमका कहा करत है। मानित कि तुमसे पंचन से थोर संवरी हन हम दोनों जनिन से, बड़काई जिज्जी से, मंझिलाई जिज्जी से, लेकिन अतना करिया नहीं बड़काई जिज्जी कि हमका कहू करियाठी करियाठी कहा है, कहू हमका करियाठी कही तो हम वही का छोड़ दियाब। नाही तब तो ठीक कहे रे, कबो दोबारा कहे का हिम्मत न परी वही के। तब भैया बहिनी हो रे, आप लोग केरमो के साग खा लिया, बहुत बढ़िया बढ़िया ताजा ताजा केरमो के साग तोरी रहन, बनौबा केरमो के साग बढ़िया, ब्यासन की रोटी खाए आ जाए हमरे घरे बहिनी हो रे। सब जनी आप लोगन का परसंग हुए तो आ जाए सब जनी, हमका तो बहुत परसंग है। बुढ़िया हमार भेजिस कि जाओ केरमो के साग तोरी ला, वही का बहुत परसंग है। हर दूसरे तीसरे दिन वही का साग चाही चाही केरमुआ का। तो बहिनी टूरे है ना, चटकिलियो कर दीन हियाँ बवाल। तो आप लोगन का वीडियो कैसी लागी, हमार गाना कैसा लाग, कमेंट करके सब जने जरूर बतायो। केरमो के साग जैका जैका खाए गए तो कमेंट करत जाए फटाफट। हाँ बहिनी होरी, वीडियो कहिया लाइक कर दियो, नहीं आप लोग वीडियो देखे के चक्कर में यहाँ भूल जात हो, वीडियो में अतना खो जात कि लाइक करे भुला जात। अब बहिनी करो लगे बहिनी होरी, भैया बाबू लोग आप लोग भी करो। हाँ आप कर दियो ना, ठीक है। बहुत बहुत धन्यवाद बहिनी होरी पूरी वीडियो देखे के लिए, और बहुत बहुत भैया बाबू सबका, सारी ऑडियंस का बहुत बहुत दिल से धन्यवाद। दिव्या आरबीएल चैनल का बहिनी होरी जरूर सब्सक्राइब कर लियो, और जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए वो दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिए, लाइक कर दिए, इतना प्यारे प्यारे कमेंट कर दिए भैया बहिनी होरी, आप लोगन के लिए बहुत अच्छे अच्छे इतना वीडियो बनावा करबे। अवधी भाषा का बहिनी होरी सपोर्ट करत जाओ, आगे बढ़ावत जाओ। बहुत बहुत दिल से धन्यवाद आप लोगन का।